का भैया, कोई बात हो? का हो चिंटू, आवा देखी के है। का हो? हमरे भैया बेटवा के देखुआर आई है। हाँ। पानी उनी भाई पियाई दे है। हाँ। चीनी नाहीं ना, जौन बस चाय बने पियाओ भी दे, चीनी देता भाई थोड़ हमें। कैसे राजू, कौन मुँह लेके हमरे किहे चला आया राजू, तोहरे रहते शर्म ना आइल आज है। वह दिन राजू हमार लड़किया सारी रात दूधे बदे रोवा है, तोहरे किहे दूध मांगे गए है, और तू दूध दिया ना, 8 लीटर गया डेयरी बेचा है, तू दूध हमें नाहीं दिए, का उनके डेरिया किहे ना चीनी लेके आया? ओकरे भाई चीनिये रही ना। अबे काल उ करौदी समय साथे 2 किलो चीनी खरीद के ले आए, तोहार करतब खराब, तोहे केहू न दे। ऐसे रहबा पट्टीदारी में तोहे केहू न दे। भैया हाथ जोड़ता ही, पांच घरे गए चीनी आने, लेकिन चीनी मिली ना है भाई। कैसे तोहे देई राजू? अबे तोहरे वह दिन धनिये पाती चार कोट ले, तू ओका बदे 1 लाख गारी दिया हमें, 1 लाख गारी, बिटिया बहन एक ना छोड़ा है। कैसे कौने मुँहे तोहे देई देई राजू? चिंटू जा तू भैंसी कोई डारा यही खड़ा रहा। भैया हमरे बेटवा के देखुआर उखुआर भाई आवत नारन आई गए हैं भाई, चीनिये दे दे। कौनो तोरा देखुआर आ गया, वह दिन हमरे भाईवा के देखुआर आए रहे, और तू सड़के पर से देखुआर लौटा दिए, काव करे किहे के खात पियत ना है। कैसे बताओ, कौने मुँहे देई तोहे, कौने करतबे? ऐसे राजू तोहार करतब खराब रहे, केहू न पूछे। अरे भाई, दे दे, इज्जत वाली बात बा। इज्जत वाली बात, हमार इज्जत तू देखा है, ठीक बा, दे देता है, लेकिन एका याद के रहा, पट्टीदारी में रहा, मिलजुल के रहा। ले जाओ रे, चीनी दे नहीं।